हे बेटवा हो, तू ना मामी के बिटिया के लगे जिन जावा करा। ठीक बाटइ मम्मी। हाँ, जानत है ना बेटवा, उनकरे झउआ भरे के जुआँ परा बाटइ, किरही बाटइ, उ सब गंदा गंदा हन। हमार बेटवा त एकदम प्यारा बेटा हवइ, एकलौता ना। इतना नीक तोहार बार रखाए है, देखा सब कहत है बिटिहिनी जैसे हमरे बेटवा के, इतना सुंदर सुंदर। ओइसे बेटवा हमार त सपना रहा हमरे बिटिया ही होई, नाई बिटिया भई तू आई गया त हम सोची तोहइन के बार बड़ा कई कई के आपन बिटिया जैसन मानी ना बेटा। और सुना, तू ना पढ़ा लिखा करा खूब, ABCD, क ख कुल अच्छे से पढ़ा ना, जौने ना मामी के बिटिया से तेज तड़ाक होई जा तू ना। हाँ, अच्छा बेटा है ना तू हमार। ये नानी आई गई। बिस्कुट खा। ले ले, ले ले, ले ले बेटवा। ले बेटवा। का रे माई? माँ नाती है ना। उ त हबई के हन, हे माई। कैसन दुई बिस्किट लइके आए है, पतोहियो भी न लेहे आए का? नाही, पतोहिए बदे नतिया दू जाए तीन दाई खइही की। हाँ, ई बात सही कहे। हम त कही दू ठे लइके आई हो, एक पतोही के बिटिया के लेहे आऊ। अरे तब का, पतोह के बिटिया के ले आऊ। माई रे, उनका जिन देवा कर। नाही, नहीं देब, नाही देती। नाही देती, ही बेटउआ के खियाई थे नतिया के। ए माई रे, कहत है ना, हमरे बेटउआ काजू बादाम चुक गवा बाटई है, संझा के जाते बजारे लेहे आउते। अरे, त ई कौन बड़ी बात बाटे, हम ले जाउब ना। हाँ। संझा कई जुड़ होई देत, हम जाब लेत आउब की बदरी की दुकाने पर से। चलन नगद बाटई है। खोल देत ही खाइल बेटवा ना। हाँ, दे दे। का सोचत है बेटवा तू इतना? हाँ? ले बेटवा, खा। ले खे और खा। हाँ। खाई ले जा, बेटवा खाए। हला ला। तोहू के देई देख माई देख घेरी लेसी। नहीं तोहे नहीं मिली। ए नाती बदे अपने ले आई है। अपने मम्मी से मांगा कर। अरे हमार बेटवा। हाँ। देखे माई, वाह बेटवा कितना चंट बाटे। अरे तब का? मारे से एक हाथ। ए बेटवा, ऐसे ना धीरे से जिन मारा करे, जोर से मारा करा पम्मा से। देखा, नाम तो होइन जाए। तब का? कि मार दी है। और मारा तो गहबराई मारा। गहबराई मारा करा। हाँ, लखा। उनकर माया हमरे ना जाटे, तोहार माया बा। ला पकड़बा, तू तो एकदम ज्यादा मानी। हाँ, इतना मान जान हो त खाए तोहे पेलवा होइ जाए चाहे त सुटुक्की भा है। हमरे बिटिया के बेटवा है, हमार नाती है, हाँ? हमार प्यारा बेटवा है। हला, इहे उधाई दे बिस्कुट। हमारे पे त गा बाटई मार बेटउआ, बपवा त एकर करिया के बा। हाँ, तब कला। हाँ। इहे खाई ना आया। धई दे। धई दे, संझा का ही खियाई। ए बेटवा, ले इहो ले रहा। उनका जिन दिया ना। तू तो पसारा जात है बैठा। चाहे वही में बोर के अपन खाई लेवा कर रखो। हाँ, जा खेला, बिस्कुट रख दे अंदर, ना? मामी के बिटिया के जिन दिया, जा, जा खेला। जा। जा बेटा। हाँ, देख माई, मार बेटवा कितना छरफर बा। तब का, छरफर तो बड़। अरे तो जैसन माई बाप रही चंट, वैसे न रहे। वैसे रही। एनकरी की नहीं है, अपना हइन कर कर रही बिटिया एकदम बुत। तब, देखत नहीं है, जना सुस्त भई रहत। हाँ, जो माई बजरिया का जो ये बदमिया ले। हाँ, जात है काजू, बादाम, अपन जवन कहबो तो सेव लेता ही का, सेबवा। हाँ, सेब ले आउते त नगद रहा, काट काट के बेटउआ के देई। देवा कर। हाँ। केलवा लेता हो भाई। हाँ, केलवा ले ले है माई। हाँ, 1 दर्जन केला ले लेब, 2 किलो सेब ले लेबै। ए माई, हाँ। बेटउआ हमार केलवा खाई त मोटा जाई? हाँ, तब का। अरे वाह, तब जो माई ले आओ। अब फ्रिजिया में धई देवा केहू। अच्छा। थोर थोर काट काट देवा केहू, और उन्हें जिन देखाओ उनके बिटिया के। हाँ, ठीक बाटे। हाँ, वही बेटवा खियाओ खूब। हाँ, जाई? हाँ माई जो। हाँ। कितनी नगद बाटई हमार महतारी, लिया लिया कुल देता, अउ हमार बेटवा गबर गबर खात नैहर रहई त ऐसई, नहीं त रहबई न करई। उहई कहब न महतारी के रहे पर नैहर नीक लागत, महतारी न रहे त नाय नीक लगतई। जब ले महतारी तब ले ही नैहरे में बैठ के अब खाब, 2 महीना छुट्टी बटबई किहा, अब आराम से ही रहब। दीदी हो, तू लप्प से मार ला, हम फटाफट कुल बर्तन धोइ देई। हाँ, उहे करत करत तो जिंदगी झुझुआत जात बाटे। देखत तो हो, करत करत एकदम जिंदगी नाश होइ जात बाटे इतना गर्मी में। एक जने ननद आए हैं, बैठ बैठ के खाली चापत हैं, कुछ करे धरे के नाय बाटे उन्हें। उनकर माई उनके कुछ नाय बोलत। का बोलिए माई, उनकर बिटिया है ना। बिटिया है, एके बेटवा लइके आए हैं, ऐसे लागत केहू बेटवा ही न होए, नहीं, नहीं, नोके के खेल लड़किया बियान है। हाँ, लड़का तो हवा किया ना, जनतू ना, थोड़ा सा बड़वार घरे में बियाह होई गे बाटे, थोड़ा सा का बोले चाले आई गे बा, तो एकदम उड़त ही, सोचत ही हमार लड़का कलेक्टर होई गे बाटे। तोहरे बिटिया के तो कौनो इज्जत ही ना है, वैसे लागत कूड़ा में बहाई रही है। का करबू, हमार बिटिया वैसे फूका लाग बाटे, ओका इतना सिखाई थे ना कि जिन जावा कर उन लोग के लगे, ऐसे ना ओका किया कर, लेकिन तब ओका इतना सिखावा, एकदम अपने बपवा के पड़ी बाटे, गोबर बाटे एकदम। बुच्चड़ है ने एकदम। हाँ, का करबू, ओका केतनो सिखाई ना, ओकर बुद्धि उद्धि काम ना करत। खाली बने बने दे दे, एक थरिया हुर लई है बस। बुढ़ना ना, का करू, अब देश दुनिया के लाज राखे के पड़त है, और ना इन्हत कहिए ने हम लोग अलग होई गवा गए होत। वही तो। रहतिन वहीं अपने बिटिया के लइके ना, तब इन्हें पता चलत केतनी जंगरैतिन इनकर बिटिया बाटै। गाँव देश के मनई कहीं दुइ दुइ पतोह रहिन, केथा बिदा ऐसे होई गवा है। हाँ, ताना सब मरबे करी। का बा बिट्टी? हमके आदित्य मारे ना। कैसन आदित्य तुम्हें कैसे मार दिहेस? काहे मारेस तूका? देखत हऊ बहिनी, कैसे उ मार दिहन उन्हें? देखत ना हऊ, मार खाए के आइन, तने खुशी खुशी बताते। दई दे तू एक खे, ठीक ही होई गया होते ना नहू। का रे, तोरे बुद्धि उद्धि नाय बाटे? जब तोका मारिस तो ओका चट्टे से नाय मार पावत रहे, यही बिदा तोका इतनी बड़ी किए, खियाए पियाए है तूका। जांगर नाय रहत है मारे का, खात के दाम खाबू मम्मी, इतना इतना दई दे खाई बिदा। अपने बापे के नइया भुच्चड़ भनी है इनका होए। हाँ, खाली बस बाप के पड़ी गयो, मुस्की तो मारा ना, तो देखा तो ये कटोरवा लाई मारब तूका भाई। राय दे, मारा जिन। हाँ, हमरे इतना गुस्सा लाग बाटे ना, चल तोका आदित्य के लगे लिया चली, कैसे तुम्हें मारेस, चल उठ चल। जा दीदी, तू देखा, हम बाटी कुल कइ लेत हई। आज उनके भगाइन दुहू मोटका छक्का छोड़ाई के। लइका ही नेखे बेटवा, ऐसे लागत केहू के बेटवा ही नहीं होए। माई गई बाटे बजारे, काजू आनाई, जल्दी से लइके आवे त बेटवा खिया। कहो हे हाथी, कैसे तू हमरे बिटिया के मारू है? कैसन हम मारे बहिनी? जे मारे होए ओकर हाथ टूटी जाई। हाँ, तोहार वो जौन बेटउआ बाटा आदित्यवा, उहे त मारेस है, कैसे मार दिहेस हमरे बिटिया के? सब जनी के गांड़ी में हमार आदित्यवा धंसा बाटइ। हाँ। तू सब पैदा नाई कर पाए हऊ ना, हमार एक निक बेटवा बा त तोहरे से के छाती पे जैसे मूंगी के दाल दर्राता। तो निक का बात, तो जा तू काहे ना अपने घरे, का करे हमरे घर हऊ तू? कैसन तोहरे घरे, तोहरे बाप के घर हऊ का? हाँ, हमरे बाप का ना बा तो हमरे ससुर का तो बाटा, जइया रहा तोरे बाप का घर ना तइया रहा है, अब हमारी घर बाटा, समझे, जा अपने घरे दुआरे जा। हाँ, केथा बिदे मारेस, हम बोलाइ के पूछत ही ने। ए आदित्य, इहाँ आवा बेटवा। हाँ, मम्मी। इहाँ आउ बैठ त। केथा बिदे मारे रहे तई? हमार बिस्कुट छूटत रही। हाँ, तोहर बिस्कुट छन, तोहर ये कनवा मुचाड़ छोड़ दे, नहीं बताऊ भाई अब। हाँ, हमरे बेटवा के छू भरता। हाँ, बस इतने में तोहर फाटी गए। हाँ। और हमरे एक चट्ट से मारेस तब ना तू बोलत हऊ। ऐसे मारेस, भले चट्ट से मारेस, गलती करत रहिन। काहे मारे है? हटा, छुआ जिन। हे, यहरिन ताका, काहे मारे है तू इन्हें? बताई बेटवा, काहे मारा है? हाँ, बिस्कुट छोड़त रही। हाँ, बिस्कुट छोड़त रही, जना लागत तू अपने दादी के यहाँ से लइके आए रहा तो बिस्कुट का ना? चाहे जहाँ से लइके आए, हमार बेटा बिस्कुट खाए तो ललचाही छोरी ही, ललचाह के लिया के दई देतन पेटा माई के, इतना इतना खात जनात नाई तब। हाँ, तो का करी, बीमार चलत बाटे, जनात नाई तब। हमरे बिटिया कुछ कहा जिन करा, समझो, हमार बिटिया हमार नाम रोशन करे, तोरे बेटवा जैसे ना है, आवारागर्दी करे, 10 ठो लड़की घुमाए, देख तू काहे न तू? अच्छा दिखाए, 76 जने के ना लई लई उड़ी त कहू। हाँ, चल, पहले तू आपन संभारे रहो, हमरे वाले के बादे में देखे आऊ, समझो? हमार बेटवा ना पीसीएस बन के लाल बत्ती गाड़ी लेके उई, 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 उई करत की त कहू कि ना बेटवा? हाँ, लाल बत्ती ना, हरी बत्ती लइके आए। हाँ, उ तो दिखाए ना, तोहे से कैसन जरन होए। हमार बेटवा तोहरे बिटिया से उमर में कम बा, तबो एकदम चंट बाटे, उहे तोहे से फाटत है। हाँ। तोहरे या 10 साल का होई गई, तब बुत्त भई रहत है, रोगही पदही अस। कैसन रोगही पदही अस? उ अपने माई अस कुकुर बाटे ना, यही बिदा तो। तई कुकुर है जो रे। तई कुकुर है रे। कुकुर है जो, तई कुकुर, तई, तई, तई। तोर बिटिया हो जाए तोर कुकुर। बिटिया, तोर बेटा भाग बेटवा, तई खेल भाग गई से। बेटवा, कैसन बेटा हुआ भगावत हऊ? काहे अपने बेटा के संस्कारहीन ना बनाऊ, इहे कुछ सुनाई जने उहे गरियावई। हाँ, वो गरियाए था, ये तोहर वैसे चलिए बाटे, जौन अभी बहुत लपकावत ही ना, जे इन्हें चट्ट से मारे, एक दिन जब तुम्हें चट्ट से मारे ना, तब तोरे समझ में हाँ, चला आए। ठीक बा, वही माई के बताई थे ना। हाँ। कह दे माई रे, दुई दिने बिदा आई गई है, तेरहन के छाती गढ़ुरात आटाई। चल बिटिया, चल हम तोका नया जैसे नया अपना है बिस्किट जैसे दियाई। धिया। हाँ, हाँ, चल हम तोका बिस्किट दियाई, आग लागे जान के बिस्किट पे। जो, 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 खा हाँ, खियाई जा दे। तोर कुकुर बिस्कुट खाए, चल रे। हाँ, अरे बाप रे, तबे कुकुरे वाला तो नन खाते पारले फारले। बड़ी आइन है, भतार गाड़ऊ नहीं ते। भले मारे रहा हमार बेटउआ। ए बेटवा, इहाँ आवा, सिखाई दे और मारे। का मम्मी? बैठ, कहत हई ने, अब जब तोरे लगे यहीं बिस्कुट फिस्कुट छोरी, मारे चट्टस गलवा पे तोहार सुंगा सुंगा फाट जाए ने। एस मारे ऐसे पट्टस लगात ना बेटवा, ऐसे पट्टस मारे ना दतवा सतवा जौने गिर जाए ने। नींद लाग बा का? आउ तोका दूध पियाई दे, चल सो, ले दूध पी लेता ही। वैसे उतई घोड़ा सोई गए है, अबे तक दूध पियत है। चल पीऊ, ले, हाँ पी ले। हमार बेटवा अबे तक हमार दूध पियत है, त अबे त इतना निक बाटे घोड़ा एस। इनकर सह का बकरी के मूत पियत पियत इनकर बिटिया एकदम लुलुघाई गई बा। हमार बेटवा धीरे से रे दांते कटबे तब हम मारब चट्ट से, जान ली है, कुल गुस्सा उतार देबई। आराम से पिए। कन्नी के कहे दांते काटे के। पी ले जल्दी से, अब हाँ नानी काजू लेके आवत है, तब तोहका खियाउब ना। आउ माई, आउ, कब से जोहत ही, कहाँ रह गई रहे ताई? अरे बिटिया, इतना घाम भा बाटे कि जना देह बरी जाता। हाँ, लुक्की में से सोहता सोहता पानी पिया दो, दो तीन तीन दरे, सोहताने है तो आए है। हे माई, घामे घामे ना पानी जिन पिया कर, बीमार हो जाबे। का करी, पियसिया लाग जात है तो पियही के परत है ना। हाँ, उ तो ठीक बाटइ है। तहूँ अपने नाती के केतना मानत है, चली गए काजू बादाम आनइ। तब का, नाती के न मानब और के के मानब? ए माई, कहाँ से इतना पैसवा आवता? पैसवा के चिंता में काहे के तू रहत हू? पेंशन हमरे आवत बाटइ। और पैसा पैसा किहे रहत हू। ते अंगूठी बनवाए ले। अंगूठी बनवाए है ई। हे बूढ़ा, कैसे इनकर बेटवा हमरे बिटिया के मारेस है? चट्ट से एक ठो बिस्कुट बिदा मार दियस चट्ट से। अबे तक उहे लइके बैठी है उ। ऐसे ही मारे। हाँ, तो हमार बिटिया रोत बाटे, लइके बैठी ना रहबे का? ऐसे का करे, तोहर बिटिया आई रही नी मांगे बदे। भिखारिन हइन का तोहर बिटिया? हाँ, भिखारिन हइन। उहे तोहर पतिया बा, जब मरे लगबू ना, उहे तोहरे काम आए। तोहर नतिया ना आए तुम्हें पानी दे बिदा, समझू? ना देही, पोतवई देही हमार। उ तो पता चले के दे, के ना दे। हम पोतनी के नाय भरोसा किहे है। चले। हाँ, पोतनी के नाय भरोसा किहे हऊ। दादी हऊ कंटाइन, एक ठे बिस्कुट ना दे पाऊ। दादी है, तू कंटाइन हो जा, तू डाइन हो जा। अभी हमरे सामने हमरे महतारी से लड़बू? लड़े आई तो का करी? हम बोले लागब, अब हाँ, ऐसे चढ़ बैठब ना, तो जाने रहू, बुराई होई जाए। चढ़ ना बैठू, ओहर खसका समझू, का चढ़ बैठ ओहर खसका। नाही तोहर बिटिया पनरठ बिटिया बियात हऊ है, उहे कंधा दे का हमरे माई के, बतावा? हाँ, तो का तू कंधा दे अइबू का? हमार बेटवा कंधा दे ना। हाँ, बेटवा ना आग दे, तुम्हें कंधा जना लागत तब तक होए ना। होए ना, का जानी होबो करे के बजने रहत जाबू। हाँ। एक बिटिया कैसे मनाए चुनाए इतना, हमें लागत माई एक ओझा बचा ना होई जहाँ देखाए ना होबे। तब का? हाँ, 15 जगह। भुताई परेताई त लियाई जैसे रख रतिया हमरे घरे कई। हाँ, काऊ देहेस? काऊ देहेस, कुछ ना। हाँ, बहुत तोरे मड़हा सड़हा बाटे, वैसे चुआ चावत रह, तू बहुत लेवे लायक रहबे क्यों ना? चुआ चावत रह। जना तोरा सोने के लंका बाटे कि तू अब हंडा मिल जाए सोने के लंका में जा गई हो तू, का करे मड़ई कुरिया में चली आऊ। जा लंका को मजा ले ले। जा चली जे लंका। हाँ। हाँ, जा तू काहे तो ई सब, जा तू यहीं छाती पर मूंग धरो, तू जा तू काहे ना अपने घरे, का करे यहाँ बैठी? केथा बिदा जाई, हमार माई यही बाटे, जब ले जिए ऐसे ही आउब जाब। तोहर से कैसे छितराई जानू कि नाई? कैसन छितरा? हमरा सबन का जात हो कि नाई, ऐसे बताई तू। ना जाबई। ना जाई, हमार बिटिया ना जाई। हाँ, बूढ़ा जब तू ही कहबू तो का जाइए? हाँ, काहे के जाई? हे माई, तोरे जियत बे ई हाल बाटे, इन्हन मर जात ही। सोच तई न रहबे, तनहन का करी? कभऊ जिन आऊ बिटिया। का करई आऊ? अरे, इन्हन के लगे एड़ा दर्रई ना आऊ बाई। हाँ, एड़ा दर्रई ना आऊ बाई। के तो का बोला उतई बा एड़ा दर्रई बिदा। हाँ। डाइन होई होई आई है। डाइन होई होई आई है इन्हें। कहाँ बाटे झोलवा? अच्छा, तू छोड़ा। छोड़, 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 छोड़। यस करत हईन जैसे देखी। अरे बाप रे बाप। बाप रे बाप। करे बूढ़ा ना काजू बादाम के के बिदा लइके आए हैं? हमरे बेटवा बदे। नतिया बदे। नतिया बदे। नतिया ना बे, आँख खाइए, नतिया ना, हमार बिटिया खाए, समझो। बिटिया खियाओ, बिटिया के। हाँ, खियाई तो बिटिया के, छोड़, बताओ। दे दे। छोड़। दे, छोड़। दे, भतार गाड़ी दे। छोड़। ऐसे वो चुली दे, छोड़ कहता ही। फाड़ देब। हम आऊ फाड़ देब। हाँ, फाड़ देब, छोड़ दे। ले, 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 जतई ले ले, कुकुर तो भय रहत है एकदम। ले जा तू ही, आग लागा जे तोरे काजू बादाम में। आग लागा जे तोरे में आग लागा जाई। धरे रहा अपन काजू बादाम। जात है ये बाजार से 1-1 किलो लेके आए। हाँ, अरे राम रे। औकात हो चाहे। हाँ। ए बेटवा, यहाँ बा। यहाँ बेटउआ। आवा हमार राजा बाबू। कहाँ रहा तू? हाँ? मारा नाई? काजू लियाई है, बादाम लियाई है, हाँ। कुल खाया बेटवा, सेव लियाई है, और केला बाटे, फ्रिज में धरवाई दिया मम्मी से। हाँ, तब का कह दिया, काट काट थोर थोर अपन खाया, ओके जिन देखाया। देखत हूँ, हे माई, या उनकर बिटिया लगे ग रहा है, उनकर बिटिया हमरे बेटवा के नाखून पालिश पोत दे। तब का? हमरे बेटवा के मीठा बनाई ही भतार गाड़ाऊ। ये कुल करत ही उनकर ई के कहे तोका नाखून पालिश लगावे के? लगा जात है बेटवा। छक्की छक्का होबे का तई बड़ा होई के, हाँ? बोधवा बोलते का है ना, बार रखा के बिटिहनी करे है, बिटिहनी जिन होई जे मारब चट्ट से जान ली है। उनकरे लगे जिन जावा करा। हे बेटवा, इहर देखा, काजू वाजू लियाई है ना, खुशी की जिन दी है ना। बोला कर काहे तै बूत रहत है एकदम। देखा तै माई जब से यहीं आइबे ना, ओकरी की नहीं हो जाता टे, परछाई पड़ता। तो का करबू? परछाई तो परबई करे जब गूंग बिटिया लेके बाटिन। हाँ, उनकर लगे जिन जावा करते, गूंग होत जाता है धीरे धीरे। तोर बपवा का कहे गई रहिन नैहरे त हमरे बेटवा के गूंग कई दिहिन, और तोर दादी बिगड़े। वही सीखत हैं। हाँ, ले बैठ यार, काजू बादाम खो, सरक। कहाँ गए रहा तू? कहो। हाँ? कहाँ गए रहा? खेले गए रहे। खेले गए रहा? आज खाए ना आया का? बोलिए ना निकरता। ले काजू बादाम खो भर भर के। देख, या नानी तोका बिना कितना आइटम लियाई बा। सेब खाबे, काजू बादाम? कुछ नाहीं। देखू, तब का? आन के गदेला होतेन नदी के गाड़ू न, कौनो चीज ये पौतेन त दलिदरवन की नाईं टूट पड़तेन। तोहका इतना भरे जरे रही त तबो गिद्धे से खाता नाहीं तू। ऐसे इनकर बाप छुनबुना, न कोहड़ा खाए, न भिंडी खाए, न नेनुआ खाए, न करैला खाए, काउ खाए, दहिजरक नाती खाली गोभी खात है। अब बरहउ मास ओकर नदी गड़े गोभी खियाई, किरौना परा रहत है। अब गोभी कहाँ मिले, किरौना फिरौना परा रहत। एकरे दिमागवा में किरौना परि जात अटै, बपवा अब जात। ले, सेब ओब्बा लइ जो धर, अउ खुशी के जिन दे, ले। खाइ ले हे। देख माई, हमार बेटवा इहाँ एकदम ढीला होत जात अटै। अब अपने बेटवा के इहाँ से सरकउबै। हे माई रे, जो गउँवा में हम सुनत ही न, सड़म्फा बहुत मस्त कोचिंग करावत हिन, पढ़ावत हिन। अच्छा। अब हमार बेटवा यहीं घरे रह रह बोदा होइ जाए। हाँ, हाँ। ना, हम सोचत ही 2 महीना रहबै, गर्मी की छुट्टी बा, अउ यहीं रहे खेल कूद के एकदम बोदा होइ जाए। और माई, का? ओका कहि देना सड़म्फवा के, आइ के घरे पढ़ाइ देवा करे, जौन होए पैसा कौड़ी दइ देहे तई। अरे तब कहू तो दे देबै, ई पढ़ाऊ तू काहे ना? और सुन, खुशिवा के नाम जिन लिखाए। नाही, अरे उनका लिखावत है, उनका माई बाप लिखावे, हम का करे लिखाई? तब का ना? वही नाती के लिखाई देबे, नाती अपन पढ़े लिखे। हाँ, नात पढ़े लिखे कल के कुछ बन जाए, सबसे पहले नानी के बियाहे में जैसे कार्ड आवत है ना, वैसे पहली पेमेंट नानी के देबै। नानी के देबै। हाँ, तो जो माई सड़म्फा के सहेज दे। हाँ, जात है। हाँ, पैसा के चिंता जिन करी, हमार माई दे 1000 रुपये लेही तबउ दे ना माई। और का? हाँ। पैसा कवन फिकिर किहे बाटे? नाही, पेंशन त उतई तोर। पेंशन त उतई बाटे। हाँ, हाँ। 3-3, 4-4 हजार, अब 4000 होइ गए। हाँ, और नगद बाटे तब त। हाँ, अब 4000। ए माई, तोर दतवा लगवाई दी का तब? हाँ, दतवा पेंशनिया आई जाए, नतिया पहिले पढ़ावा, तब ओकरे बाद तबे लगवाऊ दतवा। हाँ, ठीक बा। हाँ, जात हई हम। हाँ, जा। कहि दू आवई, आज संझा से पढ़ावई। चला जना गई, माई हमार बहुत नगद बाटई, कौनो चीजिए में चढ़ाई बढ़ाई दे, बलबली ये चढ़ी बढ़ जात है, मजा आई जात है। गई अब हमार बेटवा कोचिंग करे। ए छोटका, इहाँ आवा तो। का भा दीदी? अरे जानत हऊ, हम गए रहे बुढ़ना के लगे, हम कहे चली तनी उनसे बता दी कैसे उनकर बेटवा मारे से हमरे बिटिया का। गए देखे तो काजू बादाम लइके आए रहिन है अपने नाती बिदा। का तोहरे बिटिया बिदा लिए हैं का? जनतू ना आई? देखत तो हऊ पेंशन पावत है ना, वही गर्मी बाटे, काजू बादाम खियाई देई, पिस्ता खियाई देई, जैसे लागत उहे उनका कामे आए ना। रहइ दे, अब चलत हई हमहू एक आध खेवाई, देखित लड़किया हो जाए लड़की हो, देखित केतना मानत जानत हिन ने। हाँ, का मनिहे, जब तक इनकर बिटिया बाटे ना, अपने लड़का के लेके केहू के न मनिहे, चाहे तो देख लिहू। 2 महीना के बाद तो चली जाइए अपने घरे, कहीं खेड़ी गड़ी है क्या? अउ कहत हिन 2 महीना, जब आवत हिन 4-5 महीना रहत हिन तब उ जात हिन। देखे हो कभो उन्हें 2 महीना कहि के आए हैं और 4-5 महीना न टिकी हुई यहाँ पे। टिकी तो हबई करी न, का करी, भगाई देई उनका। का करबू का, हम लोग के बस चलत तो भगाई देती, इन्हें खेद देवा जा, जाए अपने वहीं ससुरे। लेकिन यहीं पे ई बुढ़ना के वजह से रह लेती ना, पेंशनियो बुढ़िया का जनी के। जैसे उनकरे माई के जबान चलत है, ऐसे उनकरे बिटियो के जबान चलत है, देख तू ना आई। देखती तो एक ठो बोलबू 10 ठे बोली है। तब बूढ़ा वैसे हैं और उनका बिटियवा। हाँ, दुनो एक्कै जैसी हईन। केहू कहे लाए ना आवे केहू के। नहीं। ओही नाते हम तो केहू के मोहई नाई लागी। जा भैया, तार बिटिया हो, तू समझे। हाँ। हम तू एक में समझ लेवा जाए। और का? चला जाए दा, फट्टे से चली काम धंधा कई लेई, और अब देखी त काव काव करे के बाटे, उनहू चली बताई दे खाना पीना बनवाए, वरना बहू बिदा एक ठो महाभारत होई जाए घर में। चला अच्छा बा है, ये नौकरी लगवावे के, घरे बैठे बैठे घुन लग जात रहा है। एक तो हम खुदे नहीं पढ़े लिखे है, वही में आउ बाउ बकत रहा, 5000 महीने मिलता है का कम मिलता है, है? बैठ के खाबो कर के जन खाए पिए भी दे दे, नाश्ता पानी देबे करही, पानी ओनी मीठा सीठा, कनी केतना बड़ा लड़कवा बा है, घपच्चड़ उहउ ना होए, हमार दिमाग खाए ले जाए। एक्सक्यूज मी, कोई है? पता नहीं कहाँ हैं इन लोग। अरे बहिनी, के हऊ तू? अरे, मैं इंग्लिश मीडियम की मैडम हूँ। अच्छा, के के पढ़ावे बिदा आए हऊ यहाँ पे? यहाँ पे एक इतना बड़ा सा आदित्य लड़का है क्या? हऊ आदित्यवा के पढ़ावे आए हऊ तू? हाँ। के बोलाइस तू का? अरे, एक दादी अम्मा मुझे बुलाई। अच्छा, ए छोटका, जरा इहाँ आवा तो। का भा दीदी? हे देखत हऊ, मैडम आए हैं आदित्यवा के पढ़ावे बिदा। का? हाँ। और उनकरे भी तो अंग्रेजी मैडम आ, इनकर बरहो अंग्रेज के है। हाँ, घोड़ा जैसा रंगाए हैं। मेरा बाल मत छुओ तुम लोग, उखाड़ दोगी क्या मेरा बाल? नहीं, काहे उखाड़ देंगे आपका बाल? कहो। जापान से आए हो का मैडम जी? अरे नहीं, आप लोग बहस क्यों कर रही हो? बुलाओ। बरवा देख के। हे हाँ। सुना, कहत हई बुढ़ना हमरे बिटिया के नाय पढ़वाए का, खाली वही आदित्यवा के पढ़वाए का, कैसे पढ़वाइहैं? तू जाना कैसे पढ़वाइहैं। हाँ, हमहू लिखवाउब इंग्लिश मीडियम में नाम, कैसे यहाँ घरे पढ़िहैं, कौनो पढ़े का हमार बिट्टी? इन्हीं से कही तो पढ़वाइहैं। कितना पैसवा लेबू? अरे 5000 महीना का। 5000 महीना? हाँ। के पैसवा देत हउगा इतना ज्यादा? अरे कोई भी दे, तुम दे देना ना। हम कहाँ देबे बहिनी, आग लागे जो तुम 5000 देबे। उनसे तो खाली पढ़ावे से मतलब है कि तू बताओ तो के दे पैसा, कि चाहे दे दे उनके पैसे, तोसे क्या मतलब है? हाँ, सही कहत हऊ। तोहन पढ़ावे को अपने बिटिया के भरू। अच्छा, सभी आ गए जराई बिदा। कैसन जरे बिदा का तू बोलाए हऊ का? हाँ, सड़म्फा मैडम, आप ही इंग्लिश की टीचर हैं? हाँ, हाँ, मैं ही हूँ। आई बाटन हमरे बेटवा के पढ़ावे बिना। पढ़ावे बिना आए हैं। कैसे तोहर बेटवा पढ़े, अपने घरे दुआरे ना जाबो का? यहीं पढ़े लिखे, यहीं कुल करे का तोहर बेटवा? देखा, हमार भतार फोन करे रहा, कहे कि उहीं रहबू 2 महीना, बेटवा हमार में एकदम बोदा होइ जाए, कोचिंग लगवाई दे। माई से कहे, माई कहे, "बिटिया टेंशन काहे लेत हऊ, पेंशन आवता तो टेंशन के था का?" तब ओकरे बाद कहिन है कि जाता ही कोचिंग लगवाई देब, त मैडम के बोलाइन, "ए आदित्य, जा तनी मेरे बेटा को भेजा।" पेंशन आवत बाटे तो कहते एकहू बा फुकिए का? ए बेटवा, इहाँ आवा। तोहार मैडम हइन, गोड़ धइ लिया, टीचर के गोड़ रखा, पहिले गोड़ धइ लिया। हाँ। खुश रहो। हमार बेटवा देखा मैडम, कितना संस्कारी बिया। हाँ, सुंदर भी तो है। हाँ। हाँ, बहुत सुंदर है इनकी बानर यस। चलो। जा, अच्छा जा, तू सब हाँ, अपन काम जा तो कर। हइबे की ही। हाँ। तो कहाँ पे बैठूं, कहाँ पे पढ़ाऊंगी? एक और कुर्सी देत ही मैडम, यहीं मेरे बेटवा के बैठाई ले, यहीं पढ़ावा। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक बा। तब से पूछा नाम उम हमरे बेटवा का है। ठीक है। आपका नाम क्या है बेटा? आदित्य। अच्छा, आपकी मम्मी का? रोली जनपुरिया। अच्छा, कितने क्यूट हो तुम। I love you, madam. तुम कितने नॉटी हो। हाँ, क्यों नहीं रहोगे, मैं इतनी सुंदर हूँ, मेरे ऊपर तो कोई भी फिदा हो जाएगा। मैडम, हला टेबल। अच्छा। अपन हला डायरी उहीं छोड़ दे रहू। ए बच्ची, बैठ जा, पढ़ा। आवा, बैठा बेटवा आदित्य, ई बैठ जा। हाँ। ला पकड़ा मैडम, ऐसे आ। ए हर गोड़ करा बेटवा, बैठ। खुशी के जिन बोलाए। हाँ मम्मी, हम दूध पियब। जहाँ मन तहाँ दूध पियब, पगलई हया का? अभी मैडम जी के सामने खोल तोहें पियावे लागी। ऐसे जहाँ बियाहे गौने में जाबा, वहीं कहबा, "मम्मी दूध पियब।" छिनारी तोहरे वजह से पहिने छोड़ दे हई, धाई धाई खोले के पड़त है। चुपचाप पहले पढ़ाई लिखाई कर ले, तब मम्मी तोहें खूब नीक के दूध पियाए ना, ना चॉकलेट खियाब तोहें ना बेटा। मैडम जी संगे पढ़ ले, पढ़ाओ मैडम, पानी वानी ले आई तोहें। अच्छा, तुमको ABCD आता है? कुछ पढ़े हो? हाँ, आता है। बोलो। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। अच्छा, तुम तो मैं पढ़ाई भी नहीं, वैसे ही बोलने लगे। अच्छा है, नहीं तो बोलती रहती हूँ, बोलती रहती हूँ, साला पढ़ते ही नहीं कोई। अरे मैडम जी, हमार बेटवा स्मार्ट बाटै। हाँ, बहुत। मैडम, एक ही बिटिया बाटै हमरे भौजाई के, तनी घपोच्चड़ बा ना। अगर कहबू A कहा तो B बोले, B कहबू C बोले, आगे एडवांस चलत है उ। उसको तो नहीं पढ़ाना है ना? नाही, ओका नाही पढ़ाब, जाए दे तू मैडम जी, इतना उनकर सबे का औकात ना, 5000 रुपये फीस दे पइहीं। तब क्या? ला मैडम, तू पानी पिए, टपे में का ध्यान देउ थोड़ा, पी ले मैडम जी। ए अम्मा, इहाँ आवा तो। का है चिल्लात बाटू अम्मा, अम्मा? हाँ, हाँ। कहत है कि अपने नाती बिदा ट्यूशन लगवाए हऊ। काहे के नहीं लगवाई नाती की? हाँ, तो ट्यूशन। पोतियो के लगवावा ना, खाली नतिये के लगवाबू हरदम, कुल चीज वही ताई करत हू। लाइक काजू कूदी रहबू, बिस्कुट ओका देबू, अब ट्यूशनो लगवाई दू तू। और का लगाऊ तो है ये? पढ़ के तोहार बिटिया कलेक्टर होए जाए, उहाँ जाए तो ससुरवे में मटिया गोबरा में ना। हाँ, मटिया गोबरा में जाए, जना पढ़ लिख के पास होइ जाए, तब कैसे मटिया गोबरा में जाए, जब कुछ बन जाए तो? बन जाए, बनावत है बिटिया के कलेक्टर। नाहीं, खाली तोहर नतिया बने कलेक्टर। हाँ, देखी हमार नतिया ऐसे ही बने, ऐसे कलेक्टर। उ तो पता चले, पढ़ाउतू काहे ना? हाँ, पढ़ाओ तो है यही। और तोरे लगे कहाँ से इतना पैसवा आवत बा, ओका 5000 रुपया देबू तू? का कहो? पेंशन हमरे आवत बा, नतिया के पैसा देवे के नाहीं बाटे। हाँ, पेंशन आवत बा, एको दिन ई ना कहबू कि घरे खर्चा ना चले त लाओ 5000 पेंशन निकाल। नाहीं, नाती के ट्यूशन पढ़वाइए ना। ट्यूशन पढ़ाऊ नाती के, घरे का खर्चा देखत जा। भतारे कमाई ले ले धरे बाटू। हाँ, धरे बाटू। अब भेज दे अपने बिटिया का अब घरे दुआरे, समझू कि ना, यहीं पे ना नेवासा ले हैं, कहाँ यहीं ट्यूशन पढ़त हईं जवन। नेवासा ले ही। बोलू तो जिन ढेर का। हो देखा, ऐठा तक चली गइन, कुछ कहबो बेकार बाटे। ना इनके काने तरे जू रेंगे, ना इनके बिटिया के, जैसे माई वैसे बिटिया बाटे फूके लायक। ए बेटवा, चला, चला, पढ़े जाए के बा, लेट होइ जाबा। उठा, अरे तू सोई रहा, सोई रहा बिटिया, अब ना तो है, सबेर ना भा बाटे। चला, हाली पढ़े जाए के बाटे, जल्दी से चला। हे बिट्टी, उठ, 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 उठ। का रे, इतना देर होत बाटे, त अबिन तक उठे ना, के सोई गए रहे? दादी सोए रहे। दादी सोआए रहिन? माई एकदम बकचोदा है का? तोहरे एकदम दिमाग उमाग नाय बाटे। उनकर बेटवा कबे तैयार होई के गई, स्कूल पहुँचत होए, और तू अभी तक पसरी हो टांग फैलाई के। ऐसे, ऐसे चाल पे तू कहाँ मास्टराइन उस्टराइन बनबू? हमरे सपना पे लागत बा पानी वानी तू फेर देबू। चल उठ फट से, चल, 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 तोका रेडी सेडी कराई। हो देखा बुढ़ना कितनी हिम्मत है, पहिन ले चप्पल, चल, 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 चल जल्दी चल आओ। ए बेटवा, का नानी? हे ठंडा पी लेना, हे भाई खुशियो आई जाए। दादी हम उदा भाग यहाँ से, तोका ना देऊ। ठंडा पिए आइन है, दिया जिन बेटवा, तू पी ले, पी ले हाली हाली। हे नानी, तई कौनो ओकर दतवा ही तोड़ दी। हाँ बेटवा, दतवा उतवा तोड़ ही ना आवा। ननिहरे के लड़के बहुत ढीठ होत हैं। बताई ना, हाँ। हम ना भैंसी के दूध पियत ही। अरे वाह रे बेटवा, वाह रे बेटवा, भैंसी के दूध? हाँ। हाँ, एक एक लीटर पीना आवत है? हाँ। अरे वाह रे बेटवा, खूब पिया करा। हाँ, ऐसे पिया करा, ऐसे खावा करा, खूब मोटाई जा जाउने। हाँ, ओकर देखत हऊ, उनकर बिटिया एकदम सुखठान बाटे। हाँ, तोही केतना मानी थे, और उन्हीं तो भगाई थे, उन्हीं कुछ देइत नाई। और काजू बादाम खूब लियाई धरे, खूब खावा करा। हे नानी, हला गिलास पकड़ा। हाँ। जाई ना, हाँ। खुशियवा कह दी। हाँ, शाबाश बेटा, शाबाश। चला, बढ़िया बा।